हेलो, हेलो यार, काहे फोन नहीं उठा रही हो यार? हैं? बड़ी देर से तुमको फोन मिला रहे हैं, पता है? सुनो तो, अरे घर से बाहर आकर तुमसे बतिया रहे हैं। हाँ, एक बार ना तुम फिर से उसी तरह कहो जैसे कह रही थी। एक घंटा होइगा गए, फला सब खराब होन जात है, कहाँ चला गए आखिर? रुको, एक बारी हम तनी फोन मिलाई, देखी कहाँ रहि गए। परेशान होइ गएन हमहूँ। सब्जी लावे के भेजन नहा, और ये सब्जी लौते लावत महाराज गायब होइ गए। अच्छा, एक बात बताओ और, तुम मिलोगी कब? कब मिलोगी, हैं? कब मिलोगी? मिलोगी? लेव, फोनो न उठइहैं, दोबारा मिलइबे, फिर मिलइबे। ए, रुको एक मिनट, एक मिनट रुको, अभी हम फोन मिलाते हैं, अभी हम मिलाते हैं। का इनका देखात ना होई कि हमार फोन आवत है, लेकिन ना उठइहैं। ना, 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 कोई बात नहीं, आओ वीर, आओ तब हम बात करबे। अच्छा ठीक है, तो तू समय निकाल कर फोन करना है, तुम हल्का सा मिस कॉल कर देना, हम मिलाएंगे, हम मिलाएंगे तुम्हें फोन। खराब होई तो बहाइन देबे और का। ठीक, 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 ठीक। फिर मिलइबे, बार बार मिलइबे। और बढ़िया, ठीक है। कुछ ना चाहत करेंगे कि जब तक जिएंगे मोहब्बत करेंगे, चाहत करेंगे। अब खराब कइके तब आइगे, देख ले फला खराब होइगा। और सब्जिया लायो? सब्जी लाए के रख दिए ना, रखी। अच्छा, चलो ठीक। पता है? का बा, बड़ा खुश लागत हो? अरे, खुशी के हमरे कारण न पूछो। का बात? परों गिनी फोन मिलाइन। हाँ। फोन मिलाइन, जैसे हियाँ से जात नहीं रहे, निकले हम नीचे, तो उनके फोन आवा, कहें, "जीजू नमस्ते।" जीजू? ये हाँ। जीजू काहे वाला के होइगा? पता नहीं क्या है, हमार कोई वो सही नहीं है। हाँ, वही तो मैंने कही थे। तो कहें, "जीजू नमस्ते," तो हम कहा, "नमस्ते, नमस्ते।" हाँ। तो उनका पता नहीं चले दिन कौनो में कि हम उनके जीजू न होई। जौन जौन पूछा के कहें कि जीजू, दीदी ठीक है। पागल बनावे में तो तू नंबर वन है, ये हो। पागल नहीं बनाई थी। नंबर दिखाओ पहले हमें, नंबर दिखाओ। हो सकता है कि कोई हमारे होए। बाहर कोई ना होए, लेकिन हम या व्हाट्सएप पर देखा कि कतरा मैसेज है, "जीजा नमस्ते, जीजा नमस्ते, जीजा नमस्ते।" बहिनी, केतना तू पागल बनाए हो है। पागल नहीं बनाया, नहीं। ई दिला उला भेजा है। ये हम भेजे ना, ये हम नाई भेजे ना है। हाय रे बप्पा हमार। अरे, हम नाई भेजे ना है। हाँ। मतलब ये तो लाइक किए ना है हम। ई लाइक हुए, दिल भेजत होती का ई लाइक हुए। अरे नहीं, दिल से लाइक किए ना है। भाग ना जायो दादा, भाग ना जायो। नहीं, नहीं, हम कहूँ भागब हमार पीछा छोड़ दियो। नहीं, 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 हम तुका छोड़ के कहाँ जाबे? हम भागब कहूँ ना। खाओ। हाँ, हाँ, खइबे का, एमन नमक डावे के रहा तनिया। एक चीज और बताइए। हाँ। ये हमसे कहें कि जीजा, अब कब बुला रहे हो? हमको लगता है कहूँ शहर वहर में रहत ही। अच्छा। पटायो ना, हाथ जोड़ ली। जी, ऐसा नहीं है। हमें भगावे पड़ जाए तू का। नहीं, नहीं, ऐसा का है? हाँ। हम ई सब न करबे। देखो, ऐसा है, हम जानते हो कि हम समझ लो पतिव्रता हन। हाँ, तबे आशिकी करत रहे हो, तबे दिल भेजे हो है। अरे, ई सब तो चला करता है। खराब हो तू। तू हमरे ऊपर शंका करती हो? अखिया से देखात है कि नचते आयो है, खुशी से आयो है, दिल भेजत हो, अरे तो हम शंका करी थे। अरे गाना गाए लिहन कि वो तो हम तोहरे लिए गाए सकित है कि तुम्हारे सिवा कुछ ना चाहत करेंगे कि जब तक जिएंगे। नहीं तो एक बात बताओ, ऐसे देखो, हमार बतिया ई बताओ कि तू दिल फेंक दीवाना हो, उन्हों दिल आएगा, उन्हों दिल आएगा, उन्हों दिल। बहुत सही कर, दिल ना बड़ा करो। ये सब कुछ नहीं है। हाँ। लेकिन एक चीज है मेरे दिमाग में कि अब हम ऐसे नहीं कि मतलब उनसे बातचीत होती है ऐसे, हम एक बात और तुमको बताई दी, ये सब फल वल काटे हुए खाई लियो, हमू खाई ली, ओकरे बाद में कपड़ा पहिरो और चली कहूँ बहिरे टहरे आई। हाँ। अरे, और, हाँ, हाँ। का होएगा तुका? कुछ नहीं बा। हमरे यकीन नहीं होता। नहीं, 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 हमका थोड़ा सा लगा कितने दिन बाद तू बोले है, आज जब कोई से बात की हो तो तोहार दिल खुश होएगा। अच्छा, तो तू हमें लेके हम चाही थे 4-6 दिन ऐसे बतुआवा करी। ठीक है, लेके भाग जाओ। ना, ना, हम ई सब कुछ नहीं, हम उनके अभी फोटो वोटो भेजे ना, अभी तो खाली मतलब व्हाट्सएप पर मैसेज भा है, जब फोटो वोटो भेजे। ब्लॉक कर दो, नहीं तो हमसे ठिकाई ना कोई। अरे तो देख तो लेई कि चेहरा मोहरा कैसा, हो सका तो तुसे सुंदर हुए तो। अरे तोहार भला भाई, यह करी हो मने, हमें पागल में नहीं हो, हमसे सुंदर हुए। अरे मान लो तुसे हम आए ना तब और सुंदर रहे, ठीक है? नहीं, नहीं, हम ही तो कहते हैं कि तू कुदरूप ही हो। जौन हो तो बहुत ठीक ही हो, लेकिन हो सकत है कि फोटो वोटो भेजे, हमका सही लाग जाए। जराओ तू हमें, खूब जराओ, कोई बात नहीं। ऐसा कब्बो नहीं, हम तो हंसी मजाक किया ना, लेकिन एक बात जान लियो, तू कपड़ा पहिरो और चली कहूँ बहिरे। कहाँ लेगी? अरे चलो बहिरे कुछ टहरी आवा जाए, खाए वाए आवा जाए और कुछ इधर उधर मंदिर उंदिर टहले आवा जाए। हम सेल्फी लेबै। सेल्फी? सेल्फी लेबै। ठीक है, सेल्फी ले लियो। हम सेल्फी के ना शौकीन बहुत पहले से रहन। वो रही, लेकिन हमका सेल्फी से मजा नहीं आवत है। हम सेल्फी लेबै, पहले ही बताए। अब देखो, वो सेल्फी लेके ऐसे और ओके बाद में रिश्तेदार स्टेटस देबे। हाँ, स्टेटस डालत हो तो नात रिश्तेदार सब देखत है, कहते बड़ा शौकी है तो मेरे हुआ। तो? सेल्फी बहुत लेती है। नाते रिश्तेदार हमार खर्चा चलावे आवत है? नहीं चलावे आवत है, लेकिन हमका तब यह हमें बुरा लागत है। समाज में रहे के तो समाज वाली करे के, नात रिश्तेदार सबका लेके चले के पड़ता है। नाचे जाए थे, कौन मेर बात करत हो? पता नहीं। अब घुमावे ले जइहो, तब मन जब खुश होई तो सेल्फी न लेबे? नहीं, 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 सेल्फी लियो, सेल्फी लियो, सेल्फी के तो दौर है। हाँ, और स्टेटस लगइबे। नहीं, अब दोनों जने सेल्फी लीन जाई। एक पहले दो चार ठोरे हम आपन ले लेबे अकेले वाला, हम फ्रेंड सर्कल का दिखइबे, और ठीक है। अरे मने सहेली लोगन का? सहेली। दिखाओ अपने सहेली। पढ़ी हन तो तनी मुँहा से ना, तो दो चार सहेली से हमका मिलवाओ एक बार। तू आपन ना छोड़, रहे दे, हम ना। अपने सहेली लोगन से मिलाओ तो देखी तो तोहार सहेली कौन मेरी। काहे आज तक तू देखबे ना कियो है? नहीं, एक दो जने के वैसे देखा है तो भूली बतुआई देखी हो। जीजा जीजा करके तो जीवा इतना गज गज हो जात है। अरे एक जनी जीजा करती तो जोन हाल है वो का जाने क्या हुआ है, उनके पीछा छोड़ दियो। उनके पीछे हम छोड़ देबे। अच्छा, इनके हम छोड़ देबे, लेकिन तू अपने सहेली लोगन से मिलवाओ, कम से कम उनके साथे उठी बैठी देखी। हाय रे दादा। गलत विचार काहे राखत ही, मतलब गलत विचार राखत ही तू? ऐसा कुछ नहीं, बस तई देखी सुनी, बातचीत करी, बातचीत नहीं कह सकी थे। अब बहुत होइगा। मतलब अब लियो तू का हमरो बातचीत करे के मतलब ही तो ये का जान लियो। कई बारी आई है घरे मिले, जीजी जीजू करत ही तो तू बहुत ज्यादा खुश होई जात हो। जी, ई जीजू काहे वाली कौन हुए? हमरे हैं जीजा, तो हम तो जीजा बोली थे। या ज्यादा से ज्यादा इज्जत दियो तो जीजा जी बोली दियो। अभी जीजू, जीजू, जीजू वही कहा थी जेका मतलब थोड़ा सा ज्यादा अपने आप का समझत ही कि हम बहुत पढ़ी लिखी, बहुत मॉडर्न ही हैं, थोड़ा बहुत। ये जीजू पीजू हमें नहीं निक लागत है, पीजू। पिज्जा ना खाई लो, पीजू। अच्छा, तो जीजू, जीजू, पीजू तू नहीं कहते, लेकिन अब दोसर कोई कहता ओकर रोको ना, कम से कम 4-6 दिन से हम गज गज हो जात हो अंदरवा से। अरे, ये देखो, देखो, लाल हो गए हो तू। आनंदित है ना हम। बहुत खराब। हमका मजा आवत है, एक से एक बात करत ही। अरे, बहुत नीक नीक बात करत ही। हमसे कहेन कि जीजू हम हइबे तो हमका कहाँ टहलइहो? हम कहाँ लेके जइहो? हम कहा कि तू आऊ, तू का टहलावे कहा तू, तू का लेके चलब सिनेमा दिखाई, बढ़िया बढ़िया पिक्चर इस समय नई नई रिलीज भई है, सब तू का दिखाई, पार्क ले चलब घुमाई। अरे बेशरम। अरे सुनियो तो, वो कहे कि हमका कहाँ कहाँ टहरइहो, तो हमसे कहा पार्क वार्क सब ले चलब टहराई। ओका इतना बड़ा बड़ा सपना देखावत हो, और जब ओका पता लागी कि तू शादीशुदा हो, वो तो जानता है कि ये हमार जीजा हैं। अच्छा। भाई तो तब तो मिलाए हो, अपने जीजा के चक्कर में हमका फोन करती, और जब जब ये कही सी हमसे कि तई दीदी से बात कराओ, तैसे दीदी बन के हम बतवाए लेते। तू बहुत, ई कितने दिन से चलत है? अरे 3-4 दिन भा, ओका पता नहीं चले दिन कि तू हमरे लगे नहीं हो। जैसे कहन कि दीदी से बात करो, अरे बगलिए बैठी लो बात करो, अपनी दीदी बन के बात कर लियन हम। आई रे बहिनी, भागी भागी न जायो दादा। अरे कहूँ न जाबे, देखी थे कि कई दिन तक बतवात। अरे छोड़ो, आगी लागे ये सब। संस्कार के बारे में ऐसे तमाम ही हैं। वो इधर उधर वो फोन में बतवात ही, उनका कम से कम ये समझे के चाहिए कि हमका नंबर सही है कि नहीं सही है, कैसे बात करी थे। अगले के संस्कार जान के उनका खुदे तो दिलचस्पी ना लेके चाहिए। आगी लागे सब चीज छोड़ो, असहज पता नहीं कतनी आवत हुई जात हुई, छोड़ दो ये सब। कब्बो कब्बो सोची थे, कब्बो घुमावे ले चल। हाँ, ले चलबे, कब्बो कब्बो सोची थे। वो तो चलो मस्ती की है ना, अलग बात ही। नहीं, कब्बो कब्बो सोची थे कि मतलब जीजा साली के इतना पाक रिश्ता होत है, इतना अच्छा रिश्ता, इतना सुंदर रिश्ता है। हाँ, वो का लोग मतलब हंसी मजाक में ले लेते हैं, ओके गलत फायदा उठावत हैं। सब यक्के मेर नाय होत हैं, हाँ, तो जानत हो, एक हमरो सबके रिश्ता है, देखत हो कि ये सामने बैठे के हिम्मत नाय परत है। हाँ, जीजा हैं और मजाक नाय कब्बो की है ना। लेकिन हमरे साढ़ू लोग अगर बैठा रहता तो हम देखा है कि तू बड़ा सम्मान करते हो और अच्छा लागत है कि करे के चाहिए। तो अब ये जिस तरह ये लड़की बतियात ही, जीजा, जीजा बहुत याद आती है आपकी, इस तरह के मतलब हम तो गंदी होत ही। तू लोग कहीं ना पई हो अपने जीजा से। तब इतना हिम्मत ही ना पड़ी। अरे जीजा सब बहुत बड़ी बात है। तब फिर? और हम तो कही थे कि अपने जीजा के, आप जीजा आपके हैं, आपके दीदी के पति हैं, बिल्कुल। तो कम से कम आपका इसका तो ख्याल रखना चाहिए। बिल्कुल, इज्जत करे के चाहिए, बिल्कुल। अरे तो हम सब तो करते हैं। अरे ये सब होत ही जानत हो का, टाइम पास कइ के तिके निकल लेथी। अच्छा, तू का नंबर तुसे रिचार्ज वो करवइहैं। नहीं, नहीं, रिचार्ज तो ना करबे हम। हाँ। हम उल्टा उनसे ना कराइ लेब तो हम रिचार्ज ना करब, लेकिन एक काम करो, ई नंबर तू ले लियो, हाँ? हाँ। और तू इनका तनी अपने ढंग से बैठ के खूब बढ़िया से कोई पहले समझाए हमार दियो, सुनो, हमार सुनो, समझाए दियो। हमार सुनो, कोई बिटियन का पागल ना बनाओ, अच्छी बात नहीं। देखो, वह जोन गंदी हैं, अच्छी हैं, हमसे क्या लेना देना, लेकिन हम सबे तो अच्छा है। तो एका तू समझाइ दियो ना, उनका फोन मिलाए के। हमार बात करवाओ। हम बात ना करेबे, तू या नंबर हम तोरे पर भेजे दी, तो तू ले, उनका बात कइ लियो और उनसे कह दियो कि देखो, ऐसा है, गलती से 2-3-4 दिन से तू उनसे बतवात रही हो और ये तोहार जीजा ना है। हाँ, हम बताए देबे, बताए देबे। और हमसे वे साफ साफ एमेर बताई नहीं, तो काहे उनका लागे कि ये हमार जीजा है, काहे हम ई मान के बैठी कि अरे चलो, एक तो साली मिल गए। नहीं, सब तो नहीं निक लागत। हाँ, तो वो तो तुसे अतरा देर हम कहा, लेकिन ये जौन बतवानी हम एका परखे खातिर बात करत रहे। हमार फोनो ना उठावे, इतना मन दुखी होइ जात है जब फोन ना उठावे। अरे फोन उठाइब काहे ना, तोहार ना फोन उठाइबे, हमके संसार मा रहे के कि नहीं रहे के? नीक नीक अगर रहे के, नीक नीक दुई रोटी खाए के, नीक नीक अपने ड्यूटी पे जाए के, ड्यूटी से फिर आए के। चलो हम तैयार होए थे। हाँ, तो तैयार हो, के करकच करावे अपने जीव का? हाँ, मतलब, अब भाई हम मान लो कि कुछ खुराफात करी या कुछ अपने मन के चले लगबे, खुशी तो देख के तिका ऐसे करेजवा छीन लिया था। नहीं, हम कुछ छीनित नहीं है, तू तैयार हो बढ़िया से, चलो आज तुका गोलगप्पा खवाई। गोलगप्पा खावे? और हुआँ जहाँ एक बारी कहे और आप फोटो याद दिखावत रहे कि बहुत अच्छी जगह है, तहाँ लेके चलो, सेल्फी हम जरूर। तू सेल्फी लियो, सेल्फी ले खातिर तोहार जन्म भवा है। बहुत खराब होते। अच्छा।